चली थे हम गाँव में हलवाई सब जुटि गए हैं। अब हम चली थे तनी पूछी, एक भाई है, चार भाई में एक बचा और सब मर बिलाने। आइ गए बहिनी सबे। तो हमहूँ, अरे, हमहूँ जाई देखी हमार पतोहिया अभी नाहीं आई है। ओ छोटकी। हाँ, अम्मा। आओ बच्चा, हाली नहीं है, सबे जुटा है बच्चा। आए थे तनी मेकअप करे में लाग बाज गिन, थोड़ा टाइम अरे, सारा दिन मेकअप ही करत हो तू। अरे, बड़कई दीदी तो आए की लागत है। बड़कई दीदी तो बहुत देर लगावत है बच्चा। बैठो अम्मा। ओ बड़की। का भाई अम्मा? अरे चली आओ बहिनी, ये तो पूछ के जात है। अरे तनी रुकी रहा, बिटिया का दूध पियाए लगे ना, परेशान करे रहा तू, रुके रहो। अरे बिटिया बाल दूध पियाए देती हो। तो कुछ क्रीम पाउडर में तो टाइम लागत है, तू परेशान, रुके रहो, 2 मिनट बैठ जाओ। अरे क्रीम पाउडर तो दिन भर लगावत अरे उनका मेकअप ही नहीं, बहुत बहुत छछुंदर होइ गया है वो। ये छोटका हुआ तो सोचा तुमर पानी ना उतारा करो तो मार मुँह तो झोंक दिया। अरे अच्छा से हम सुबह नहाए धोए मेकअप करके आए दिन, तू भी नहाए पाए तो एक नहीं है। तू इतनी सारा दिन लड़ता है, हम का बताई, कच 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 कच। तो आई नहीं है, परेशान किया हो। बैठो। हाँ, बताओ, आए गए, बताओ। अरे वाह बच्चा। हाँ। पूछ पाछ लियो। हाँ। तो कहे, ई सब पानी छुए धई दियो। लिपस्टिक लगावा, भारू कहीं जो 2 मिनट रुक नहीं सकते हो। अरे सारा दिन लिपस्टिक लगावत ही हो, कौनो काम धंधा और है, पूजे टाइम है, सबे पानी पत्ता करिए, तुहूँ जाओ पानी पियो, पूछ पाछ लियो, बस चली जाओ। ऐसा है, चार मेहरुआ आई है, सबको लगाए का आई है, और हम ना लगाई, ऐसे तू हमका बतावत है। अरे तो अब्बे लगाए लियो। चलो ठीक है। अरे अम्मा, ऐसे करौन वाले दिन ऐसे लेट कर दे है ना, तो वैसे भूखन मर गवा, और आज जो लागत है भूखन मार रही है। तोहरा तो पेट में संग रहा नहीं उतरा। तोर तो लाली लिपस्टिक नहीं उतरत है। अब तो समझ में जाना तो बता जाएगा। पूजा कर, पूजा तो जा। अब ये थपड़ा मारा दो जनी। समझा दो, अम्मा, समझा दो इनका। इनका तो ज्यादा समझा दो। आज इनका तो खाना समझाए लागत है। पूजा कोई पूजा नहीं, चला उठ उठी अठिर से। तो पूजा तो आई है, कचकचात है तो हम का करी? कचकचात है, अपना मुंह ना बंद कर। यार, कोई बैर सैर खोट दियो बच्चा, हम बस अंदर कह दियो। लियो। अपने अपने भाईन के नाव हम कह दियो। अपने अपने भाई के नाव? और का? तेरा कै भाई है? 3.5। 3.5 भाई कौन मेर बच्चा? अरे एक भाई बहन छोट है। अच्छे। हाँ। तोहरे वहाँ बच्चा कोनो भाई? 5.75। 5.75। 5.75 कौन में? ये जना बुढ़ाई गए उनका, तो जिंदगी पार है, 25% बची है, काल ही चली गई। अच्छा, चलो ठीक है। और कुछ करे खाए? अरे, ये बैर सही खोड़ दे, उनसे बताए दे कि हमरे भैया के कटवा न गड़े, हमरे भैया के बिछिया न छेदे, और इसीलिए तड़ंग लियो बच्चा, बच्चा लाओ। हमार ईंटा धरा है, पहरुआ, ये सब पानी ले लियो, मारो, कूट दियो, ये सब सिखाओ। पेटीकोट में कटवा बाज जाता। अरे, कुछो ना बात जाई, तनी ऊपर बटोर लियो, होई जाई बच्चा। चलो, तू लियो, चलो, तू रहो। जतना कुछ होता सब हो जाए। हाँ। बस, बस। हाँ, बच्चा, तनी तड़ंग लियो। तड़ंग दे, पहले तू। अरे, तुम जा दीदी, तुम तनी भाई, नहीं, तू कर दिया। नहीं, तू, नहीं ना बिलियो, पहले तू। अच्छा। हमारो बाप का। नाही, तू चली जा। अरे, तू बड़ी है, तू चली जा, तू ना, देखा। अरे, नाही, तू नहीं ना मिलो, पहले तू। अच्छा, ठीक है। पेटीकोट तोरे था, अच्छा। हाँ, बहुत होशियार हो तू। क्या चेक करता हूँ, देखा? 7 बजे। 7 बजे, अम्मा। हाँ। ये कौन है क्या? हाँ, मैंने अभी नहीं है ना। नहीं हो। तोर बप्पा अम्मा सिखाइन का रहे, दूजा पूजा नहीं जानत है। हाँ, दूजा पूजा जान। तो ही इनका समझा दिन करो। अब इधर से? हाँ। अरे, अभी नान्हे पर से पूजत रही, तो अब ही नहीं अकेले आए, तो हम जिंदगी भर कहाँ समझाइबे? अच्छा। चलो, होइगा, आओ, तोरो। होइगा? हाँ। जा तू देखे कौन पूजा थी, उता नाम थी। अम्मा, तू जा। अरे, तू चलो बच्चा। हाँ। हम बाद में हाँ। अच्छा। जा देखे तनी तोका देखे कौनो तू तांगत ही, मार दूसरे कलबलाई लागत ही बहुत। हम कूद नहीं लेते। हाँ, कूदो। हम बहुत सीखा रहा। सीखे रहा। अब पे देखो। हाँ, दिखाओ। ई का लिखा रहा? लो। कौन देखो? हाँ, दिखाओ। हमहूँ जाबे बच्चा कौनो में। अम्मा देखे रहे तो बेटी को। हाँ, हाँ। ए तो तोरे बाजी, बुढ़ौती तोरे। हाँ, हाँ, अम्मा के बाजी। हमार कुछ ना बाजी बच्चा। देखा करो कि ना कि हम हाँ, अम्मा गिने, गिने। 3.5, 3.5, 3.75, 3.75, 5.75, 6.75, अम्मा होइगा। होइगा, होइगा, होइगा। ए बच्चा, ये ठे चटपट वो बहाई दो, ईंटा कूट के आग जलाओ। अच्छा, यार, बहुत देर होत है। समझ लियो। और हमका तो जल्दी जाए के है। कहाँ जाए के है? अरे, नैहरे न जाबे। हाँ, अम्मा, हम बात जेबे, हर चक्कर पहले जाते। आज हम जेबे, तू न जइहो। दुई जनी कहूँ न जइहो, तुम सुन हम लियो। जेबे, हमरे वहीं आई गए, हम जेबे। कहूँ न जइहो। बड़का दीदी हर साल पहले जात ही। नाहीं, आज कहूँ न जइहो, हम आज जेबे। जाओ। हम आज जेबे, जाए, हमरो लेट हो जाए। हमरो वे को सऊदी नाहीं गए, घरे है। पहले हम जाब, अब मोटरसाइकिल हमरे हुई। हाँ, तोरा तो झोंटा उखाड़ उखाड़ मारा, आज गाड़ी बैठो तुम आज। तब बताई तुमका कि मोटरसाइकिल है। इनका समझाए दे, नहीं तो अब पाई जाई है। हमार पप्पा मोटरसाइकिल दे ना, तोर कस का होइगा? भूल गई। अरे, आधा हिस्सा तो वो खाए बच्चा। हाँ, मुझे बताओ, और तू बड़ी चढ़ी है, तनी गम खाओ का बक्का दे, वो ना जाए पाई आज। काहे ना जेबे, जेबे आज। और तू आज चुप रह, बीच में ना बोले ना, तोरा छोटा खान मारा। छोटा मारा, बाबा, दिमाग अच्छा, देख, तो तू पूछ ले, तू ही चले जाओ। हाँ, हम जेबे, हम ही जेबे। हाँ, चलो, चलो, ईंटा कूटो, चलो। कूट लियो बच्चा यार, कूट लियो। पहले क्या कूटी? पहले तू जा। पहले तू कूटो। नहीं, पहले तू। पाँच जने साथे कूटा था। नहीं, तू अकेले कूटी। अकेले? हाँ। अरे, हमारे पप्पा बहुत दूध पियाई थी। अम्मा पियावत है ना। हाँ, मारे थे, मारे थे। हम कौवा मारे। हम कौवा मारा। हाँ, मार। का चक्कर में? एक। ये चक्कर में? हाँ। अच्छा। लगा निशाना। कौन दूध तू का पियाई ना? ओ, मिस्टेक होइगा, मिस्टेक होइगा। दोबारा, दोबारा। एक बाजी होती। एक बाजी। अब तू चली जाओ अम्मा। अब तू जाओ बच्चा। आखिरी हम आपन दिखाई नजरवा। नहीं, तू जाओ बच्चा। अच्छा। ना दिखाओ तो जोर दिखाओ, देखी तार अम्मा कितना दूध पियाई। बहुते पियाई है। हाँ। क्या हर के तकड़ी? चाहे जोर से जिक्र, हम काहे बताई? हम तो जनता हैं। ये देखो, इनका दूध पियाई नहीं अम्मा। मुँह देखो, बिलार बन गई है, देखो। बताओ ना, इनका देखत नहीं है, अउआ लेट आए। अउआ लेट आए। हाँ, तो मैंने हमरे ऊपर बहुत हंसते हो। जाओ अम्मा, तू फोड़ा। हाँ, अम्मा फोड़ा। अरे अम्मा, अरे, अरे, अरे। अम्मा तो बहुत जवान है अभी। अरे बच्चा सुनो, भगताओ ना। हमार बाप महतारी 2-2 किलो घिउरवा जी खवावत रहे। ए दीदी, अम्मा के उल्टा सीधा ना कहा, ना इसे मुड़वा पर मार दिया है, छुट्टी पाए चलो जावा बच्चा, बहुत देर हुआ था। अम्मा, हमारे पहले जइबे। अरे चलो, हाँ, तुम घरे चलो, हो गई सब कुछ। घरे चलो बच्चा। चलो, देर हो, चलो, देर होती तो।